तो इहे कहे चाहत हन कि जे रहा तू, काहे से जहाँ जहाँ सब ललई छठ मनात, ललई छठ का कहे तो का कहे जात है। हाँ, यही। और बेचारा के ना पूरा गाँव दो दो तीन तीन महला के बता, जितनी निकी निकी घरा रहे ना, हाई सब पूरा हिंदुस्तान कुल मेहरारू तो रहत है। ये हमार का मतलब भाई देखा, अपने देश में सब पढ़ा लिखा ना है। आजकल जेकर मन मानत बा, करत बा। हमार का ही मतलब ई। अच्छा माई, तू बतावा, सब कहा भगवान के बिना मर्जी के पत्ता ना हिलते, कौनो काम बिना उनके मर्जी ना होते। हाँ, ये बात तो सही, सब एकर मतलब कुल बिहार में कुल मनई जो कुल घर गिर गया, कुल बह गया, तो भगवान गिरवाए। भगवान के पूजा करके ई कुछ नहीं, जवन होए बा होबे करे, चाहे व्रत रहे, चाहे उपवास रहे। अच्छा हाँ, अगले साल एक हमार सहेली रहिन ने, वो करवा चौथ भूखी रहिन, और उहे दिन उनका आदमी खत्म हो गया। ई अब बात ना है बा। समझ पावत हो बेटी। खत्म देखे जवन होए बा तब होबे करे। एमे इससे का मतलब बाटे? देखा। वो तो रोज आदमी मरते, रोज जिंदा रहते हैं। मतलब कहा, मतलब टाइम पास लोग खाए पिए ना। माँ, बतिये सुनो तू। देखा, भगवान जब पेटे में गर्भ देत हैं ना लड़कियन के ना, तब से लिख देत हैं। ये दिन के मरे के बाद, ये दिन के तोहार पैदा होए के बाद, ये दिन के तोहार यह सुख शांति मिले, तोहार रोजी रोटी मिले। और कितना मनई है ना, बेचारा दिन रात कहीं ना थे, बाकी तब उनका यह पेट ना इधर के पलवा। और तुम्हें, और सुने, तू दोनों सुन ला, माई सुन तू दोनों। हाँ, सुन। तीन त्योहार बा, बड़ा हमें बड़ी आश्चर्य बात होत है। देखा, आदमी के उम्र बढ़ावे के लेके एक हो गया तो कौन, कब त्योहार? करवा चौथ। मेहरारू लोग मनई करवा चौथ से का रहे, उम्र बढ़ जाए, सुखी शांति आवे। हाँ। यार, माई लोग मनई जिउतिया माई, कि बेटवा के उम्र बढ़ जाए। हाँ। अब बहिन भैया दूज मनाए, हाँ। तीन तीन जने मनाए रहा है, और तबो सबसे ज्यादा आदमी पहले मर रहा है। और मेहरारू के उम्र बढ़वाई के एको त्योहार भारत में मना नाहीं गया। और न कौनो मनई पूजा करे। हाँ भाई, करत वाली करत होई। हमके लागत ना, लेकिन ये सब बेकार, सब लोग धंधा सब बना लिए। हम देखा, हम ना कहबे कुछ। हम आपन बात कहते जब हमें समझात बा, हम कुछ कहत ना है भाई। देखा, अगर तोहार मन होए तो मनावे। अब जवन भाई, हम तो ना भाई मनाई, हम गुल ना पसंद करी। हमार तो विचार ही कहत ना कि करवा चौथ सिर्फ उहै मेहरारू मनावे, जे अपने आदमी से कबो झगड़ा न करे, अपने सास ससुर से अच्छे से बात करे, इज्जत करे। अरे सुना पहले, ऐसा है गुने, हमें लगे धरती पे 100 ऐसे 99 मिलबे करी। हाँ, एक दू मिलही।